तो के कहिस बैठे रे? के कहिस, के कहिस, के कहिस, के कहिस? का भैया, तोसी कहू न जीत पाए, आजकल जान ला मेहररुए के जमाना बाटा है। इमन से तो केहू सुनता ही नहीं है ना भैया। दादा हो। हाँ हो, हाँ बोला। 120 रुपया दे दे, बाबू के पेचिस पड़तिया है। 120 रुपया? हाँ। 120 रुपया नहीं बा हमें लगी। तब? हाँ, ना दे पैसा वैसा, जा। पैसा दे ना, ते का दिन तो हम तेरही करवाए दी। रुका, देखा था मेरे कितना है। रुका, देई थे। देखा, हमें लगे 120 रुपया बाटा है। हाँ। और दे देते, एमे से हमका 20 रुपया लौटा दे। ठीक है, ठीक है। ले। लेकिन देखा, हाँ। जब दवाई के लिया गया, ओकरे बाद हमका दिखाया। ठीक है। बाबू के लिया के दवाई लेके आए हैं। ठीक। जा, जा लेके आवा। लड़किया बहुत अजीब है, पैसा वैसा लेके भाग गया। बाबू। हाँ। बाबू के मलेरिया हो गया। अरे रुका, रुका। आयो रे माँ। हाँ। और दवाई का भेजे हैं, लावा था 20 रुपया। दी बाबू हो। हाँ, दे दे हो। लावा द्या। का करबे? सब का करबे? सब का करबे? अरे, हमें से ना। हाँ। और कान दादा फल फ्रूट लेता आया। जा, जा, जा। हाँ। देखा, रास्ता पे लड़त आए, पर हियाँ लड़ाई उड़ाई नहीं करे के है। हाँ? खजनवा दई देना। खुश रहा, खुश रहा बच्चा, खुश रहा। गोड़वा धइला खड़े हो लखा दिया है। खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। अरे मोहना, कुछ बोल दे। कहे तुम पहुँचे तो लड़ू वड़ू जिन। हे भगवान, इतना जान ला पवित्र जोड़ा हमरे कहाँ से बना दे है। अरे अब बस करा, तो पहुँच गया झगड़ा करे वाले का? का बाबू? हाँ। तोहे शर्म नहीं लागत क्या? तू बैठा है? का बाबू? मतलब इतने दूर तो बेटवा आया हमारे ससुरारी से, हाँ। तो मतलब तोहे शर्म नहीं लागत क्या? उठा पहले, उठा, उठा। अरे तो ससुरारी आया, का उठा पहले। का बैठा हो, बैठा, देखा था बाप कितना हुआ है, बैठा। बैठा। Thank you पापा, thank you. अरे सर, उठ पहले, उठ। बैठ बाबू, बैठ, बैठ, बैठ बाबू, बैठ, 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 बैठ। अरे या बैठा। देखा तो नाती तोका हड़का लेता है। ठीक। Thank you ससुर जी। Thank you, thank you. ए भगवान, हमरे जमाना में मेहरारू भुईं में बैठत रहे नी, आज के जमाना में खटिया बैठत यहाँ। राम, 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 हे भगवान सूर्यदेव, भगवान राम, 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 हम ना ए जी, खाना अच्छा ना लगे, बैठ जा। अबहीं सही करत, जीवन में पहली बार तोर पे इतना नाज भवा बाटे। अरे सारे काहे? तो के कहिस बैठे रे? के कहिस, के कहिस, के कहिस, के कहिस? अरे यार बाबू, बस करता यार, मेहरारू सामने मारत आ तू। सारे, बैठ पतोहिया, बैठ, बैठ, बैठ। अरे जान दा, अब की पतोहिया के सामने तो बैठे ना, हमार चप्पल तहार गाल रहे। सारे का, बैठा बताएं तो का। बड़ा हरामखोर बाप मिला है, जान ले। हमका बड़ा अच्छा ससुर मिला। का कहू? तोरे कुल लाज शरम बाग नहीं, हियाँ मार खात है तोरे का, तैको ससुर शरम उरम है नहीं। बार बार देखे तुम्हारी बहना। ले भैया बैठा, ले। अरे देखे यार, 5 मिनट पहले नहीं ला पावत रहा तू। तोर चक्कर में तंगी तमाशा हो गवा। के, कब आया तू? तो का, अब वहीं पे काटा तो का? हाँ। गिरावा के नीचे। ठीक है, रुका रहा, गिरा दी। ले बैठा। एक सेकंड, तू हटा पहले। भाभी आओ तो पहले बैठा। ठीक है, का खड़ा है, जा पानी लेके आ पहले, भाग। लेके आ पानी। का करबे पानी? पिया जाए, अउ का होए? अच्छा, तो पानी पियत है? हाँ। हम तो आज पहली बार सुनत है। जा यार, जा। आयो रे माँ। सामान ले जा, ई सामानो ले जा, यहाँ आओ। लावा दे भाभी, थक गए होबू। हाँ, थक गए बहुत भैया। ठीक है, ले जाते हैं। जस तो हमसे तो लड़त आओ, कैसे तू थक गऊ? काहे ना थक, जब जौन तोसे लड़त है, हियाँ हमार गटई सुखाई गया है। तो लड़ाऊ में थकाई लागत है? थकाई ना लागत, लड़ाई में मुँह ना चलावे के पड़े। अरे लड़ाई में कौन थकाई लागत है? दिने में तो तू मुँह ही लड़ावत है, फिर थकिन जा तू। भैया तोसी कहू न जीत पाए, आजकल जान ला मेहररुए के जमाना बाटा है। इमन से तो केहू सुनता ही नहीं है ना भैया। कहू हाँ, नहीं। देखी भैया के बैग में कितना रुपया है। ई 100 रुपया होइ गए, और ई 20, 100 और 20, हाँ, 115 रुपया होइ गए कुल। रख लेते, चलते ही 10 रुपया के एक समोसा देते हैं, खाए ले 20 ठवन। अब एका अइसन बंद करके चलते ही रख दे आराम से। मतलब कहीं आए, जान ले, इतना देर हो गया पानी के सहेजे, और जने कहें पानी लाओ, पानी लाओ, भरे के भाई, जान ले, अब चली घरे, हम तो कहत है, छोड़ा हियाँ के झंझट। तू ही हलबुलान रहू, चली ससुरे घूम आई, हियाँ तो हुआँ का। तुहूँ तो हलबुलान रह्या, सुबेरे से गाड़ी हीरो होंडा धोवत धावत रह्या हा। वाह, ऐसे पानी के बाल्टी लखत रहा, उन्हन लड़ाई लागेन। अरे चला, चला, पहले लड़ाई देखी जाए। चला, बताई। पैरवा कने रखा? कहे रखी? अरे यार, रुक जा, रुक जा, रुक जा यार, ए। कैसे? अरे यार, रुक जा, झगड़ा करे लाग गया। हट, ए, झगड़ा करता हूँ, रुक, रुक। अरे हट जा। अरे, हाँ। तो जा, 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 दादा, पेलत जा। ये क्या? पानी वानी पिए दे। देख लो कैसे लड़त है ये, इनके तो ड्रामा बा, पानी के एक गिलास पानी मंगा। ये फोन आता, लागत है मैच खेले वाले काटे। हेलो, आज मैच वैच ना खेलबे, हमरे बगली झगड़ा होती है, चलते झगड़ा देखे, जेका देखे कोई आवा। अरे हमका तो का ये पानी सानी मिले उले ना। ले ले मोबाइल वोबाइल चला। चला एक, ये तो पूछे उछे एक ना। बेच के खा ले वो जाए खाना। जा, जा ना, तिनके सबके चक्कर में तोका से एक रात हो जाए। चला। बताए जा भैया, हम सब जात हैं। ठीक है।